जगत यार, एक इनरवा वाली जगत की एक बात कर। सोची जगत तो कहती कहाँ हियाँ आई गए, सड़क बनाती है हियाँ हो। अरे यार, तू यार एकदम से जौन ते उहे वाली भाषा सबको करत जाता। बस प्रधान, बस, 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 रुको, रुको, रुको। कहाँ? यहीं है का? बस यार, ये है टेबुआ, बस। बस इतने के बरे यार, तू हमका तोसी ना होत रहा है। अरे प्रधान, का करी, लड़ाई झगड़ा कर हो गया, हमसे ना होत रही, मर लिया चाहिए, आओ देखा। चला देखा। प्रधान? हाँ। देखा, काम एक नंबर करावत है। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, कसो मिस्त्री? हाँ, मिस्त्री। अरे यार, अबे ये कितना मीटर तैयार करा? बाकी का बहुत पीछे ऊंचा है, तो ये बिना अब एक जन ले, ओका बराबर करता है, बिछावत है। अच्छा, इतना ही पूरा हो गया है? हाँ, ये इतना पूरा हो गया है, बाकी जौन है। कै मीटर आज बनी है सड़क? अरे अबे बनी ना, तू का जौन ते लबर लबर फालतू ना काम करा करा यार। इतना कमवा करे हैं प्रधान जी, आपको बताओ तो रहा था कल, लेकिन बताओ का, हम अपनी अखिए से देखत नान का? तू यार उल्टा बोलत है कतो कतो। तोका कई दिन हमरे रहे पे एडवांस नहीं बोला करा। का हो मुंशी, लिखा था का हमें सब हिसाब? अरे भैया, हमका प्रधान का एक एक ईंट के हिसाब देख पड़त, हमका कितना बैठाए हैं। शांति रहबे यार, हमका बात करे देते यार, तू गचर गचर बहुत करत है बिना मतलब वाला। हमका बदले के पड़ जाए, मेठ लागत है। बदल दे, चल ना पाइए, हमका लागत है ऐसे। कुल जाई फालतू फालतू। ती कल तक ही पूरा हो जाए हो? हाँ, हाँ, कल बिछा डाउ प्रधान जी। मनइवे आज ज्यादा ना है, तीन एठ मिला है। हाँ। बाकी मिले ना है, बाकी बिछा डाउ। अब यही हो ही जाता है। ते जौन रहेन हो, सब कहाँ चला गए? अरे, अब वहुआँ ढोआवे पड़ता है ना, उनके दुआरे से। अच्छा। रिंकू, मिंकू, सेलू और सुभाष तो कहाँ गए सब ये? सब बाटे न यार, गर्मी ये दुइये जने देखा था हमका। अरे यार, तू शांति रहता है यार, तू दिमाग खराब कर देते हैं हमारे। बोलत है यार। अरे लावत है, वहाँ से रेड़ी से लावत है, अब समय लगबे करे। अच्छा ठीक है, मिस्त्री का सब कर लिहा, कल देख लिहा। अबे यार, हमका कइयो जगह ई जान ले, बारिश के पहले पहले जितना बार बरसत है, जौन दिन फरहर रहा है, वो दिन हर जगह जहाँ जहाँ हुआ है, और तू कतो फालतू काम जिन लगाया। नहीं, अब चला, वो वाला मेट्रो देख ले, जौन इंदौर वाला है, प्रताप वाला है, 50 मीटर वाला है। तो का नाटक है यार उनके? नाटक का वहाँ प्रधान, वो कहा था जाइन न देबे, और जगत 2 मीटर तोड़ावे पड़े, पक्का है, तब वो रोड बनता है। चला यार, देखी, हम कहा था ही रस्तवा ना बनवावा, तबो सब चाँव चाँव करथे, और बनवावे लागा, तबो चाँव चाँव करथे। चलाओ, चल देख लीजिए, चला, देख ले आओ। प्रधान। का? या ये 50 मीटर का मैटर अटका है कि जौन बसवार दिखा दिया तो सामने, हाँ। ई जौन अटे, ई पूरा खड़ंजा हियाँ ताई पूरा मिला दे, एक अरे खड़ंजा में। ते हमन से एक कहती है से हुआं से लाई के जमुनिया एक तरह से, हाँ, ई पूरा एका मिला दे क्या है? हाँ, और रही बात एक चीज और प्रधान, या यो इनारा वाली जगतिया ना है ना, एका 1 मीटर जो ना तोड़वाए के खड़ंजा पे बिठवा दे, आवे जाए। अरे, उ सही तो रहे। जगह हिया, हिया कम पड़ती है, तो एका तो लेन के पड़े। हाँ, एका तोड़वावे पड़े। अरे प्रधान, भले करे आगे, आप आइए। जान ले, हम रास्ता से बहुत परेशान हो नहीं गए। क्या ज्यादा उड़ा हाँ, नहीं यार, लिखत वहा तो काहे परेशान इतना है? अरे यार, खुदे करावत ही। सब दर्ज करवा दे है, जितना जितना पूरे ग्राम सभा में बने क्या है ना, ओका पूरा दर्ज करवावा है, जहाँ कच्ची है, जहाँ खराब हो गया है, जहाँ पानी भरत है, जहाँ नाली की समस्या है, सारा काम करवावत है भैया। हम जान दे, अगर आपके प्रधानी में न बन पाए, तो कभो न बन पाए का जान ले। अरे बने यार, तू परेशान न हुआ। परेशान न हुआ, एका 2 दिन में हम एका तोका कंप्लीट देवे, तो हाथ सड़क उड़क देखे लिखी है। हाँ, लिखी अके आई रोकत है। अरे सब पट्टीदार एक जान ले, और के रोके, हिये के आवे वाला है। हाँ। सब नहीं प्रताप हरे जान ले कि कब का बताई आपसे। ई सब सरकारी मैटर अटा है, एमन केहू गलाई ना गले, तोका बता देते ही। जान ला कौनो गाड़ी घोड़ा जाए ना पावत, अब जान ला रास्ता रच्चो ना है हमरा। चाहे जे आए बीच में नप जइहे, नप जइहे एमन। ठीक है? ठीक है, प्रधान जैसे होए नहीं, हो जाए, हो जाए, ही मारा हो जाए, परेशान ना हुआ। प्रधान पलागी। भैया खुश रह, कस हो? और भले आ। भले ही पिचलिया कहाँ ले ले अपने साथ? अरे यार, तू मेठ है न हमारे, वो कमो मो नहीं सब देखत है। आदमी ठीक ना है लेकिन। अरे अबे तक तो ठीक है यार, का अरे तोहरे साथे सही चल जा, ठीक है यहाँ। कमवा सही होए के चाहिए, अपने से का मतलब है, हमका मनई एक ठी रखइन के पड़े। का भा, का दिक्कत है? दिक्कत कुछ ना, ये खड़िंजुआ जाए भैया। तो लाई जाता ना। ई घर के क्या है, ई वाला? हमारा। ई जगत के क्या है? हमारा। आए ना, 2 मीटर का तोड़वाए के खड़ंजा ही बने। कतौ कुछ न तोड़ाए, जितनी जगह बा उतने में जात हो, ठीक है ना, जिन बनवा। सब लिखित तू चुप है। रहा, हम आए ही ना, हम बोलते हैं, तू काहे बेर बिना मतलब के बीच में कचर कचर करते है? फालतू ना बोले के चाहिए। रानी छोए राजा भा तू। कुछ ना भैया, बात ऐसा है, कब यह इतना ही छटे, का है, ताकि खड़िंजवा जाए, इनहू के दुआरे गाड़ी घोड़ा आवे लागे, और निकल जाए बाहर, तुहू का आराम रहे, इनहू का आराम रहे। ओह कइती जाए, हमका कौन आराम मिले? अरे भैया, तू यहकी ना जा सकता? हमार सीधे आवत यहाँ चार चक्का ही आराम से, हमका कौनो दिक्कत ना। अरे का दूसरे के ना होए के चाहिए भैया का? आपन भला। आपन वो देखा, हमसे उनसे का मतलब? प्रधान, ये सोचता है हमार भला, दूसरे के भला ना होए। जब बहुत कोई पढ़ा लिखा आदमी बोलत रहा, तिसरका के ना बोले के चाहिए, अनपढ़ आदमी खड़ा रहा। कम से कम प्रधान के तो कहा माने। तो मान तो वही जितनी जगह है लई जा। हम कहाँ मना चार चक्का दुल्हन यार, हम तोहरे चार चक्का के जिम्मेदार अही पागल? प्रधान, 5 साल से दुल्हन ना ले आ पावत है हम अपने दुआरे। तो 3 महीना और थमी रहा द्या, हम बनवा देब तो लाया दुल्हन। बस तोहरे सबकी मेहरबानी है, बस अब जान ले हम तो झगड़ा लड़ाई करके एकदम उबिया ही है। ए, अपनन के हम देबो करिहैं। तोका कहत है, तू शांति रहा ना। शांत करावा। ठीक प्रधान। तू बिना मतलब के यार बीच में बोलत है, तो तू आज सलटा ले हो तो हमका कथा बरे हियाँ लिया के आया? तोका कहे रहे ना, जहाँ जहाँ बनत हो हुआँ हुआँ बनवा लिहा, तो हियाँ बरे 20 दाँ कहे कि जौन ते चला, तू चला, तू चला। अब प्रधान, लड़किया का कहता है? अरे हम लड़कियों के सुनता ही, इहू के सुनता ही, सबको सुनब, एक जने के ना सुनब। ओके 5 साल से मेहरारू थमी है। तोका काहे दिक्कत होती है? एक दिन के नैहरे चली जाए तो बताओ इनके कैसे बीता था इनके। अपने के चोट पिरात, दूसरे के। प्रधान रुको, माइक लिया है अपने, तनी उन्हों बतला। तू टेंशन जिन ले, हम बनवाउबे खड़ा होइके। का उनका लिया आए हुए तो बनवा लेंगे यार। अरे उन्हों तो दुनिया की बेकार बोली हैं। जा ले अब आज एक मैटर सॉल्व हो यार, ई मगजमारी, हमका औरो काम देखे क्या है यार कि तोहार सबे किचाही नहीं है देखे क्या आज है? प्रधान फाइनल कर जाया। प्रधान। जा बुला ले। फाइनल है, लेकिन टूट के बतावा, सब लिखिए का? तोहरे घरे के वहाँ है? हाँ, अम्मी यहाँ हमरे। बोलावा अपने अम्मी को, तू बुला लिया यार, काहे बरी मगजमारी न रह जाए हमेशा बरे। हाँ? कहता तो दोनों जन हाँ भाई। बनवा दी ना, नहीं ज्यादा। अरे यार, वही तो हमहू लाग ही। पलागी। भाई बना रहा। माता जी राम राम। राम राम भैया, ये हमारे दुआरवा जहिया चार चक्का चला जाए, यही से परेशान है। हो जाए, सब हो जाए। हाँ। सब हो जाए माता जी, सब हो जाए, हमरे रहते हुए सब बनवा दे। नमस्ते प्रधान। नमस्ते, नमस्ते। और का हाल है, कैसन दिखाई पड़े यार? और सेठाइन भले हा? हाँ, हाँ, अपन बताओ। और ठीक है ये। बहुत दिन बाद की दर्शन दिहा। दर्शन का या ये अब जानत यहाँ पूरी ग्राम सभा में काम है, शायद खड़िंजा खूब बैठत है। अच्छा। पूरा रास्ता का है, बारिश आ गया है। हाँ, रास्ता खराब हो गया है ना। हाँ, तो यही के मारा, यही कहीं हम खड़िंजवा ही है, लेके जवैया ही, तो या ये तो है, ये तनिक जगतिया जौन अटे। ऊ तो ना टूटे जगतिया, रच के हमरे दुआर में चली, वो तोड़ाई दी बैठे उठाई क्या? और का, हमरे बाबा दादा बनवाए हैं, ओका चली तोड़वा तोका बता देते ही, सुन ले पहले, हम जितनी सड़क प्रधान जी हमरे पास कराए हैं, पूरा हमें देख ले, पढ़ ले, एका हम बनवा के छोड़ब, चाहे सीधे और चाहे टेढ़े। तू पढ़ा, बन के ओका चले। पढ़ावा, हमसे ना मतलब। हमारो लिखी है, देख ले देख पहले। ले। हमारो रस्तो लिखी है। चौबेपुर में जितनी सड़क खराब बाटे, सब हमारे प्रधान जी संकल्प ले ले हैं कि एक काली नहीं न डामर, खड़ंजा जरूर करा दी हैं। तू चुप रहबे महाराज, हाथ जोड़ता ही, तू शांति रहबे, हमका बोले देबे, तू ही न कैले है होत्या। प्रधान अकेले, इनके गाड़ी मोटर आवे, हमार ना आवे। ए अकेले प्रताप रही हैं। नाही, सब रही है यही गाँव में। हम रोकत थोड़ी यही। ना टूटे तो, ना टूटे तो कैसे जाए? इतनी जगह बा, अगर ई कहीं लई जात हो प्रधान तो लई जा। हम मना ना करता ही। चाची, पहले बात सुना। हाँ। ई जगतिया तो है 1 मीटर टूटे बस। हम एक ईंटा ना हमको उचारे देब। तो शांत रहा ना। ना है सास ससुर। उ दलाल कहता है, तू उनका सपोर्टर है, उसे खड़ा रहा, जितना कहा उतना करा। प्रधान हमका जौन काम दे, ओको तो करबे करब यार। चुप तो करावत हाँ। अरे यार, हमका समझाई देबे, तू सबे आपस में जब कह लेत हो तो का करे बिना? हम कहत ही जब रस्तवा जाए दे तो का दिक्कतिया है यार? तो लाए ना आ जाता प्रधान जी, हम कहाँ मना करते हैं, लेकिन ये टूटे ना। टूटे के मतलब है, एमा कवन अब पानी, जौन ते इनार में पानी बा, सब नलका लगा है, एका इतना कर दे तो साफ हो जाए, तो है बढ़िया रोड हो जाए, कम से कम। प्रधान, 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 रुका, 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 रुका। एक ठीक है, इनारा बचा जाएगा, बियहवा जात है। तू रुका पहले, पूरे रुका, गाँव। रुका, हमार बात सुना। अंगुरी नीचे कर, प्रधान, बात कराना है तो भाई। एक काम करा। बोला। इनारो का था ढकलवा दीत, एबे डलवा दी मोर लिंटर। तू सीधे चुप रहबे कि न चुप रहबे? तू लई जाए, देखब सड़क। मड़ाही में रहत हा, ओपा लिंटर डवाइन ना पावत हा, हियाँ आया है, एपा लिंटर डवावा। तू पूरा करता है ना, हम आई के। तो चुप रहबे। ठीक प्रधान। बिना मतलब के जौन फालतू के चरका चरका था। ये तो होता है। इज्जत करता ही यहाँ आपके साथे ना, इतना ये बोलबे न करते हैं। नहीं, मतलब सुन ले, इनके तो बहुत जबरदस्ती। बतावा भैया, तोहरो एते से लेके घरे तक इनके कुल जबरदस्ती नहीं का जान ले। हम मारपीट करे उतारू हो जाते ना, इसमें मनई यहाँ ढेर। कहाँ चला आई, हमहू यहीं रही, रोज तोहार सबे की किचिर किचिर देखी। नहीं, प्रधान केकरे केकरे हियाँ रहबे। इहे एतना बाटे कि झगड़ा लड़ाई नान करे के है। हमार चार चक्का चलावे हमरे दुआरे, हमरो बहिन बिटिया पतोह आवे जाए। अब देख ले, ये उमर में माई भी हमरे बने खियावत ही, पतोह आइन के आए ना बहुत, ये बियाह कब्बे भा हमारे। पहले खरीदा तो चार चक्कवा। अरे हमार चार चक्कवा ना खरीदा होए तो केहू को तो यहाँ का दुनिया चार चक्का से खरीद के लियावा अबे तक कै दिन आया है तोहरे चार चक्का? बहाना आया कि रोड पास करावे भी। अरे यार, पास का मतलब रास्ता तो हर जगह चाही भैया। साइकिल एक ही हइये ना है, चार चक्का हो कि देखत हूँ। हम कहा तही ना हो, बेशक न हो यार, लेकिन रास्ता तो सबका चाही ना भैया। जेकर चार चक्का रहे उहे रास्ता ले, और जेकर चार चक्का ना रहे उ रास्ता ना पाए। तो हमरे दुआरवा के जाए। तोहरे दुआरवा की हम कहाँ जाई? जहाँ तू आगे बसा है, हमका पाछे केहे है, तो हम एकर माने हम जाई ना। माता जी, एक तू मिनट। आवा लैला कहतिया, बहिया दे हमका सबका। हाँ, तू बहिया। अरे यार, के लड़ाई जिन करा यार, लड़ाई जिन करा। तै चुप रहो, कहत ही। नीचे आवाज में बात करा। हम कहत ही के बहियावत है तोका? और कहत तो वहाँ आए अपने अपने हिस्सा सबके वहाँ। कम से कम ई रास्ता या भैया, एमे तुहिन दुई जने ना आवत जात है। एमुर आहू बटोही आवत है, गाँवों के मनई आना जाना है, तो काहे बिना इतना बड़ा बवाल केहे यहाँ? हैं? और केहू ना तकलीफ है, ओका तोड़ा का ज्यादा तकलीफ है का? तोका कहे हुई के प्रधान तोड़ा बनवा दे। अरे प्रधान के कवन हियाँ खटिया बिछावे के है, बतावत क्या? का हम प्रधान का घूस दे के लिया आया है? घूस वाली बात ना है, रास्ता दे ही लग अब वहीं तोहार अटका होता है काम, तो तुहू प्रधान के लगा जातू, औतन तो तुहू कहतू। तो जरूरत जावे के तो जो वैसे जरूरत सब जात। हम मना तो ना जरूरत के तो ना जात ही। हैं? तो अच्छा, मना करे एक दिन लग जा। इतने की वहाँ छुई के गाड़ी, पाइप में छुई के गाड़ी, तो चिल्ला लगबी। मारपीट करे लगबे, हमार तोड़ दे, हमार हाँ, गिरा दे। दुआरे गाड़ी पहुँचे तब मने के अरे, यहीं खड़ी कर दे, हियाँ तक आवत ही है। फुल जबरदस्ती में बतलात तो का जरूरत है, गड़िया लग जाए जबरदस्ती में बतलाता है सब। प्रधान, हमार कहा माना, एक जगह तुका सब ढकलवा दे, तोड़ तार के, ये लिंटल हुआ कुछ ना, एकदम सही। तै चुप रहो बे, तै तो जहाँ झगड़ा न होत रहा, हुआँ हुआ दे, दिमाग न खराब कर हमारे। दलाल है, दलाल की तरह रहा। के देहे है इनके पैसो, जोन दलाल, दलाल करता है तू तो। शांत रहा यार, तो उसकी बात होती है। ये नहीं, पूरा पेमेंटो हमका देता है। शांत रहो। अच्छा भाई, रुक जा यार, हमका समझाई दे, हमार दिमाग खराब कर दे है यार तू सबे। प्रधान जी, इनका तो कह दे, फालतू बीच में बोलते नहीं। अच्छा, बात सुना पहले, तू समझ ले यार। इतना हम ऐरू गैरू टट्टू न वही, हम प्रधान के सेक्रेटरी ही। हम जानत ही तू का वह। रुक जा यार, एहमे जगत दर्ज है ना, जगत? हाँ, हाँ, जगत दर्ज है। जगत कहाँ से आई गया? उनका घर हो कहती भाई, हमरे बाबू के नाम है राम दुलार। अरे यार, सबके वहाँ पगल है का? का भा? जगत यार, एक इनरवा वाली जगत की एक बात करता ही। हम सोची जगत हो कहती कहाँ हियाँ आई गई, सड़क बनाती है हियाँ होए। अरे यार, तुहूँ यार एकदम से जोन ते उहे वाली भाषा सबके करत जाता। हमार कहे के मतलब है भैया, ई खड़िंजा जाए द्या, इतने जाए, एका हम बनवाउब, एका तोहका सबे कुछ न करे खोए, एका हमार मनई जोन ते तोड़ के बढ़िया सीमेंट उमेंट लगाए के खूब कायदे से चली जाए, सबका रास्ता हो जाए। हम कहत ही जब हम सब कहिए, रास्ता सबका चाहिए। प्रधान, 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 फोन, फोन, फोन। हुआँ गाँव से होता, देखा का होता है, देखा, बतला, बतला। हेलो, का भा? अरे यार, कह दे बिछाई दे यार, नाटक ना करें। फालतू में कार्रवाई हो जाए, हम कहत ही, उनका बताए दे। अरे यार, उनका समझाए लिया। कितना? 200 मीटर खाली? उनका कह दे जइहें जेल। इटवो बगल कह देता। होश में हो जाए, उनका बताए दे, कह दे नहीं प्रधान आउतो वहाँ। रुक जा, हम ये इनके प्रताप के दुअरवा के मेटर रहत नहीं, इनके मंगल के, ये खड़िंजुआ बरे, हम उकल ले, बस पहुँचत ही तुरंत। रखा तू फोन, ठीक है, रखा। ले, हुआ वो मच मच हो गया है। का भा, प्रधान? अरे यार, सब एकदम पीछे ना देता है का खड़ंजुआ? वगवा नहीं जाए देता, हाँ। चला, जौन होइगे, तौन होइगे। लेकिन भाई, अब एका देख ले, समझ बूझ के जौन ते जाए द्या, फालतू जौन ते मच मच के यहाँ बिना मतलब का हमका, हम जौन ना चाहते हो का भाई, क्यों जिन करावा, जौन कहा साफ। सुनता है ना? जाता हम बिना मतलब वाला काम हमका नहीं पसंद है। नहीं, प्रधान जौन तू कहबे निर्णय को हम मंजूर है। एक जगह रह गया है, उठन बैठन है, मिलजुल के रहत जा। हमका का बा, बनवा दे, तू ही सब पर पे। जाए दे सेठाइन, का मतलब है? अरे जाए हम दे बियान कहीं तहा जगह के तोरवा हम लेके गए कि पास कराए देहिन। ई सब फालतू बात न होए के चाही। फालतू बात माता जी प्रधान, अगर आप सुनिए तो बताइए हमका। एक सुन ले है तो बताया, एक कमती यहाँ। नहीं, तू कमती है। हमारे दुआरे पर की तय आवत है, जात है, बतावा हम उड़ के जाई? तू ना जा। ए दुआरे गोड़ काट ले हमार। अरे, हमका जैसे काटी बतावा बुढ़ाई है गई। प्रधान। प्रधान, देखा था? बेटवा तू हमार कहा माना, ये झूठ बोलिए, ये फुल बोलिए, हम झूठ बोलब? अरे भाई, रोड तोहका चाही कि झगड़ा? झगड़ा करके आई। चाहे बताओ, काहे बोलती है? हमका रास्ता चाहिए बस। अच्छा भाई, तो शांत समझा ले, नहीं जाए ना दे। जिन बोल माई। जौन जाती है, वो ना जाए दे। चुप रहा भाई, सेठाइन तू ही चुप रहा, बिना मतलब के जौन अटे वही में। प्यार से जौन काम होई, वो नफरत से ना हो पाए। ई लड़का समझदार है। बहुत सोच होइ गए यहाँ। अरे हम कहा तही जाए दे भाई, अच्छा क्यों जिन बोला, अब हमका जौन करे आए करे दे, जब नहीं, अरे तो नहीं जाए, वो खड़न दे, दिन का घरे पहुँचावे, सहूलियत से लई जा। नहीं जाए ना दे। बोला नहीं, देखा प्रधान। तू जा, हम समझा देते हैं, जा। अरे बुढ़ापा ही, तुहू काहे बिना इतना उतर जात हो? जा, हम देखा ना कैसे अकड़त यहाँ भाई। अरे अकड़त यहाँ चुप रहे के चाही, बुढ़ापा के न करे के चाही। तो ठीक है भैया, या इहे इतना छटे, आई जोन ते जाए के हुआँ मिल जाए, वो कैदी बांसे के तरे, आई तोहार पूरा क्लियर हो जाए यार, रास्ता साफ हो जाए। मुँह से बाबा हो जा, अउगा ज्यादा। का मुँह लखाता है यार, हमका तोहार ना माया, तोहरे मेहरारू के माया है, ओह बिना हम जा देत ही। सुन ले प्रधान, फिर उल्टा सीधा बोलता है। उल्टा सीधा का यार, 5 साल से गए हैं, अभी बिना सोचत ही ठीक है, चला, जाए। कम से कम इतना तो मेहरबान करता है सभी, इतना तो कम से कम दिमाग चला है। लग जा, लेकिन दुई बीता से ज्यादा टूटे ना यही चीज है। अरे यार, ओका नापा जाए, जितने में होई जाए, का करे बरे, हम तोरा फालतू तोरा वही चीज। और ओका जोन ते हम पूरा एका ना, पूरा सीमेंट लगवाए भैया, का पूरा बनवाए हाँ, दीजिए। नहीं, बाद में रोकी ओकी अगर ज्यादा भी ना होए कि वो करता है, मैं पहले बता दे। एक बात और सुन ले। अरे, 2.5 मीटर के सड़किया हमारे है। काम लग गया सड़की में, तो आप 10 मिनट के लिए खड़ा हो जाइए, आपसे हाथ जोड़ी विनती है। अरे यार, इतना पागल नहीं मतलब विश्वास ना है इनका। अरे, हम आउबे। हम चाहत ही तबाही जाए, ठीक है। वो चीज मतलब बाद में हम ना कचर हो चाहे बस। तू हियाँ आओ पहले। हाँ, प्रधान। तू हियाँ आए तो शांति से खड़ा रह, हम तो बता दे। प्रधान बनवाए बिना उबे ना। ये तो रहियन मार करा देइहैं, उल्टा सीधा बोलिहैं, इधर बात उधर करिहैं, इनका काम है प्रधान, जानता है यार, देखा हुआ वाला मटर के तलटिया रहे। सुना, सुना, सुना। निकल गई रही बंदूक। मगरू हुआँ से हियाँ आ जइहैं, तू हुआँ रहे, मगरू की जगह पे, बस। हाँ, बस। सही है ना? हाँ, वही है प्रधान। कुछ ना बोली, यहाँ इनके रहे तनी कमो ठीक अब प्रधान जौन भैया जहाँ ड्यूटी लगे वही हम करबे। चला ठीक है। तो हाँ, इनके कुछ साठ गांठ लिया का? अरे, सब एक थाली चट्टा बट्टा। अब जहाँ आप कहिए वही हम जा। हाँ, तो बस। अच्छा, चलते हैं हम फिर। हाँ, ठीक है। हाँ। चलते हैं। चलते हैं, हाँ। हाँ, तो प्रधान, हाँ। अच्छा, खड़नियो लग जा, ठीक है, लेकिन कॉलोनियो वॉलोनियो एक आठी दे दे। कॉलोनी हम ग्राम सभा भर में कम से कम 30-35 ठे दे। हम आज तक कहियो ना है। दुनिया के दे दे, हमका मिले तब तो जानब। बियाहवा तोहरो हो गया है ना? हाँ, दो ठे लड़कियाँ हैं हमके। आ तो रहा बियाहवा मा। नहीं, हम यार कतौ चला गए रहे हैं। पता ना, डायरी में देखे त लिखावत रहा 501। अरे यार, भेजवाए रहे नेउतवा, लेकिन तोहार हम दोनों जने, तोहरे अम्मी बाबू का अलग और तोहार अलग। नाम बतावा। चला, अब वही जौन काम होता है तो नाम बतावा, फालतू बिना मतलब का। अंग्रेज हो गया, तोहका नाम ना पता है। उनका तो अम्मी बाबू का, ओनहु का, हमरे लड़का ना है ना, प्रधान हमहू का कॉलोनी चाही। अरे माता जी, तुहूँ के मिले, परेशान न हुआ, जा बैठा। या, तुहूँ तनिक समझावा। अरे प्रधान, हम ना, लगता लिख ली। दे दे कॉलोनी ना हो। चल पहले नहीं, एक तमाचा मारा बा, वहीं तू नौ ना सबका बहने। का लावा, कलम दवात? अरे हम सोचे, एनहु बूढ़ा दे दी कॉलोनी। जवन काम होता है, पहले खड़िंजा वाला हो जा, अब एक कॉलोनी वाला ना होता है। जब आए कॉलोनी तब मिले ना, ऐसे जबरदस्ती अपने जेबी से दे दिए थोड़ी। प्रधान झकाझक काम करे जाब, अगले साल एक फिर हमका तोका चांस मिल जाता। पढ़ा लिखा मनई रखता टहरत ही, इनका अगले पगले तुहूँ रखे है इधर। सब खूब बढ़िया। आगल पागल दिखात ही। इधर के बाद उधर तरफ चाली यहाँ। चला ठीक है, देखत है हम, नहीं तो इनका दूसरे साइड पे भेजा। चला। चला ठीक है। नमन का तो पानी सानी पी ले। अरे नाही, हमार मन ना कहता है, वैसे अघाई गया ही, खुश रह भैया। पी ले, पानी पी ले। नहीं, नहीं, ठीक है। कॉलोनिया लेकिन देखे रहा। अरे यार, बिल्कुल। हाँ, ये पानी पिए। हाँ, हाँ, ठीक है।